अरे ललका भौजी, अबहिन बड़की भौजी नाहीं देखाई पड़ी। अरे आवत होइहैं बहिनी अपने सहेली के साथ। हाँ भौजी, दुइनो सखी एक्के सथवा चलबे करत है। अरे बच्ची, नईकी दुलहिन का कुछ समझाए दिया बड़की जिज्जी के बारे मा। अरे नाही नाही भौजी, बताए देहे, बताए देहे दुलहिनिया का बड़की जिज्जी के बारे मा, जानत है, वो जानत है। कहो दुलहिन, बड़की जिज्जी के बारे मा कुछ जानत वानत हो कि नाहीं जानत ही हो? नहीं नहीं, जानती हूँ, काकी के बारे में जानती हूँ, बहुत कुछ जानती हूँ। अरे जानत है भौजी, जानत है, कहत रही दुलहिनिया कि जौन बाटे प्रीत भोजवा के रोजवा देखेन है, वहीं एक थरिया गुलाब जामुन लेके खात रही। हाँ, हाँ, वही तो खाए का प्रसिद्ध है। हाँ, हाँ, बहिनी, एक बार और नीक के समझाए दिया, काहे से बड़की जिज्जी बहुत बड़ी गवैया हैं, एका जान लियो। उनके मुकाबला आज तक केहू कइ नाय पाए बा गाँव भरे मा, चाहे जवन मेहरारू हैं, बहुत बम्पर गवैया हैं। दुलहिन, आज तू झरिहाए दिहु बड़की जिज्जी का, और नीके नीक गौने ही गायो, फेल कइ दिहु। हाँ नौकी दुलहिन, आज तोहार और बड़की भौजी का मुकाबला बाय। कहाँ रहि गइन, अबहीं नाय देखाई पड़िन दुइनो जनी। जरा जाए बहिनी, इनके सबके कबो डोला ही नाय सजाए आवत। काउ बताई? अरे तो ललका, आज पहिले का पहुँच गयो, बहुत अंग्रेजी झारत हो तू, हैं? नाहीं तो हरदम मैं माने लियो, पीछे कावत रही एकदम मैं तू। हाँ, ना जाई काई कहाँ से आज पहुँच गई, पहुँच पहिने, नाहीं तो हरदम बादिन में आवत रही ही। अरे नाही नाही बड़की जिज्जी, आवा आवा बैठा, चला शुरू करा कुछ दुई चार गौनई। कब्बे से नी तोहन बाटे, तोहरे दुइनो जनी का इंतजार हुअत रहल हो। हाँ तो लिया बहिनी, हम आई गए हैं, इंतजार अब कौने बाती के। हाँ हाँ भौजी, आवा लिया बैठा, आवा। हाँ हाँ भौजी, आवा लिया बैठा, जौन बाटे जाई हम ढोलिया उलिया लेके आई। अरे तो बहिनी जौन बाटे दुलहिन बहुत सुंदर, बहुत सुशील बाटे, यह जान लिया। अगर थोड़ा गाना बजाना जानत होए तो बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया। अरे बड़की भौजी, यही मारा तो संगीत प्रोग्राम रखा गा बा। हाँ तो बहिनी, आज दुलहिन के संगीत तो सुनबे करब, बढ़िया बढ़िया जानत होइहैं, नीक नीक गौनई गायु आज। ठीक है अम्मा जी। हे दुलहिन, जानिउ कि नाई हो, अम्मा अम्मा ना कहा, या तो जौन बाटे चाची कहा, या तो आंटी कहा, आंटी। हाँ, लेनी के जौन बाटे, अबहिन बुढ़ान थोरो हैं, बुढ़ान थोरो है जौन तू अबहिन हमें अम्मा जी कहत यहाँ। ठीक है आंटी जी। हाँ, अबहीं के नीक लाग। वाह बड़की भौजी, एकदम कमाल आई के है। देखा बहिनी ललका जौन बाटे, हम दुलहिनी के बियाहे में रहेन ना है। बस ये जान लिया बड़की जिज्जी, तू रही ना, बड़ी तेज गुस्सा लागी रही तोहरे ऊपर। अरे का बताई ललका बहिनी, वही दिना हमरे दीदी के नंद के बिटिया के शादी रही है तो हुआँ चली गए रहन है। ये तो बड़की जिज्जी तू जौन बाटे बड़ी बड़कवा भौजाई हुआ, अगर न जाती तो नंद ताना न मारत। हाँ, और का बहिनी, यही लिए तो जाए पड़ा हमका। बहुत ताना मरतिन बहिनी, यही के मारा चली गए रहन है, आए नाय पाएन बियाहवा में। चला कौनो बात नाय ना बड़की जिज्जी, कम से कम डोंगवा में तो आए हैं। अरे तो बहिनी, यही के मारा तो खूब व्यवस्था से आए है, बरिया ओरिया लेके। बरिया ओरिया लेके? उनके तो का बड़की जिज्जी? अब लिया ले। अरे बहिनी, बियाहवा में ना एको लड्डू खाए रहन, ना बसाता खाए रहन, ना ढूंढी खाए रहन, ना काला जाम कुछ खाए ना रहन। तो डोंगवा मा बियाहवा के संती दुइनो लियब ना, दुइनो हिस्सा गौनवा में ना खावे। अरे बड़की जिज्जी, सही कहत यहाँ, सही। अरे टेंशन जिन लिया बड़की जिज्जी, टेंशन जिन लिया जौन बाटे। ढेर के खाजा लड्डू बसाता आई बा। अब बहिनी ढूंढिया ना आए बा, ढूंढिया? ए हाँ जिज्जी, ढूंढिया आए बा, ढूंढिया। जा बड़की जिज्जी, का बताई तुहैं, जहाँ रहबू तहाँ इज्जत ले लेबू, इज्जत। आई रे दादा, करे देखी नहीं के का इज्जत हम ले लियत है रे, हैं? अरे जा, बड़की जिज्जी चुपाई मारे रहती हूँ। अरे धीरे बोला, धीरे, यहीं बैठे बैठे दलिद्दरपन नाधे है, और तोने कहत हो कि का इज्जत ले लियत है। पर दुलहिनिया काव सोचे, काव सोचे रे दखिनाही, या काव और सोचे, कहे ना जानी कौन दलिद्दरनी मेहरारू आई गई बाटे, आई गई बाय हमरे घरे। हाँ, अरे दखिनाही, या का तो हम एको बेरी सोचे पाई ना आई करें। अरे तो तुम्हें खाइन खाए पड़ी रहा थे, काव सोचबू? चल ठीक बा, अब ना कहब सबके सामने बस। अब जब चले लागब, कल्ले माए घर मलकिन कहे, जौन बाटे पकड़ा देबे, झोरा ढूंढी बसाता भर देइहैं। और चुप्पे में लेके निकल लिया। जा बड़की जिज्जी, तोहार हाहापन न छूटे। अच्छा चला, जौन मन कहे तहार तौन करू बड़की जिज्जी। अच्छा जौन बैठी है ओकरे पहले वाका कइ दिया। अरे पछिहारा पहुँची हिन का दुनो जनी, पता नाहीं का फुसुर फुसुर करे हैं कब से। कि ना गावे बजावे, ढोल वोल, गाना बजाना शुरू हुए। हाँ हो ललका बहिनी, तू सही कहत हया, बकतही बहुत होई गे। अब जौन बाटे दुलहिन का कुछ गाना बजाना सुनाई बहुत पड़ी। ले बजाओ रे, बजाओ रे ललकी ढोल, अतः रही बजाओ हारमोनिया गमा के। अरे हे छोटका, जौन बाटे बढ़िया बढ़िया गौनई गायू, हमार इज्जत ही ना जाए पावे। ऐसन गौनई गायू कि बड़की जिज्जी के मने भाई जाए। बहुत जौन बाटे गौनई गावे में माहिर हईन बड़की जिज्जी, जेतना जनी बैठी हईन सबके मने भाई जाए, सबके। ठीक है ननद जी। हाँ ठीक है, ठीक है हो, गावा गावा। हो नई नबेली दुल्हन मैं सासू जी तेरे घर में। हाँ, नई नबेली दुल्हन मैं, हो नई नबेली दुल्हन मैं सासू जी तेरे घर में। वाह दुल्हन, वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मन खुश कइ दिहो। अरे चाची जी, आगे तो सुनो। हाँ सुनाओ। सासू बहू की हुई लड़ाई आंगन के बीच में, हैं? सासू बहू की हुई लड़ाई आंगन के बीच में। आजा सासू आजा, झाड़ू है मेरे हाथ में। आजा सासू आजा, आजा सासू आजा, झाड़ू है मेरे हाथ में। अरे राम रे, बड़की जिज्जी का बताई, लागत बा बहुत खतरनाक मेहरारू बाई। अरे दुलहिन, बहु नीक गौनई सुनायु तू, अकात कड़ी और सुनावा। नई नबेली दुल्हन मैं सासू जी तेरे घर में, नई नबेली दुल्हन मैं, नई नबेली दुल्हन मैं सासू जी तेरे घर में। जेठानी से हुई लड़ाई किचन के बीच में, है जेठानी से हुई लड़ाई किचन के बीच में। आजा जेठनी आजा, बेलन है मेरे हाथ में। आजा जेठनी आजा। है, आजा जेठनी आजा, बेलन है मेरे हाथ में। है, आजा जेठनी आजा, बेलन है मेरे हाथ में। अच्छा बस करा, अब रहा दिया ई, न गावा गौनई। देखत यहाँ बहिनी बड़की जिज्जी, दुल्हनिया के गौनई सुन के उनके ननदिया कितनी चिढ़ी है। अरे चुप्पिन मारे रहा, देखना बहिनी, जौन बाटे दादी निखारत यहाँ। लागत बा बड़की जिज्जी हमका जौन बाटे बड़ी धाकड़ी पतोह बाटे, टोला मोहल्ला वाले परेशान रही हैं ऐसे। अरे चुप रहा, देखना बहिनी, हमसे तुमसे कवन मतलब बाटे। अरे दुलहिन, काहे बंद कइ देहु, इतनी नीक गौनई गावती रहिउ। ये बड़की भौजी सुनाइस तो दुलहिनिया, अब कितना गौनई सुनबू? अब आपन वाली अकाठी सुनावा। या ले बहिनी, संगीत प्रोग्राम दुलहिन का बा, अब कहत हमका है सुनावे का। तो काहे की ताई गाई भाई कि जिज्जी के गौनई बहुत सुने ही हमरे सोन, आज तो सिर्फ दुलहिन के गौनई सुना जाए भाई। हैं, का भवा बाटे जौन बाटे इतनी नीकी नीकी गौनई गावती हैं, आज दुलहिन गइहैं सिर्फ हमरे सोन सुना जाए। गाए रहा, गाए रहा दुलहिन, नीक नीक गौनई गाए रहा। मैं तो छोड़ दूं, मैं तो छोड़ दूं जग संसार, ठंडी में, ओ ठंडी में रजइया ना छोड़ूं, मैं तो छोड़ दूं जग संसार। ओ मैं तो छोड़ दूं, मैं तो छोड़ दूं जग संसार, ठंडी में रजइया ना छोड़ूं। आहि रे मोरी मैया, सारा काम लागत बा हमहिन का करे के परे का? हो चाहे छूट जाए, चाहे छूट जाए मेरा ससुराल, ठंडी में रजइया ना छूटे, हो ठंडी में रजइया ना छूटे। हो चाहे छूट जाए, हो चाहे छूट जाए मोरा ससुराल, ठंडी में रजइया ना छूटे, ठंडी में रजइया। हो मैं तो छोड़ दूं, मैं तो छोड़ दूं जग संसार, ठंडी में रजइया ना छोड़ूं, ठंडी में रजइया। हो मैं तो छोड़ दूं, मैं तो छोड़ दूं जग संसार, ठंडी में रजइया ना छोड़ूं, ठंडी में। आहि रे मोरी मैया, अरे बहिनी, अरे सही दखिनहा बहिनी, ई तो फलनवा बेची खइहैं और ठंडी के महीना आवत बाटे। आहि रे बाप रे बाप। अरे बड़की जिज्जी, नाय जानियो, जब जौन बाटे बूढ़ो जौन हइन इनके, अपने बुढ़िया कम नाय सताए रहिन ही, जैसन करिहैं वैसन भरिहैं, बढ़िया पतोह पाए हैं। अरे दखिनहिया, सही कहत है तैं, सही कहत है। बूढ़ा कहाँ अपने पानी तक का नाय पूछत रहिन है, अब बनी, अब बनी। का आए हो भौजी, जौन बाटे तोहरे दुइनो जनी फुसुर फुसुर बतियाती अहा, हैं? केहू के घर अगर बनावा न त बिगाड़े के नाई चाही। नाई हो, उ बात ही नाई करत है हमरे सोन जौन बाटे। जानियो बहिनी, अरे हम जानत है बड़की भौजी जौन तू फुसुर फुसुर बतियाती है, उ तो हमरे सबके करम किस्मत ही आटे, जवन होए तवन देखा जाए। अरे नाही हो गुठला बहिनी, नाही, ऐसन कौनो बात ही नाही ना, बहुत बढ़िया भौजी हैं तोरे, बहुत बढ़िया। उ तो जौन बाटे